का भा बाऊ चप्पू? ए फुफ्फा, हथवा खजुआत बाय। कहूँ से पैसा मिले वाला होई। हे फुफ्फा, गोड़वो खजुआत बाय। कहूँ यात्रा के संजोग बनत है। हे फुफ्फा, पेटवो खजुआत बाय। लागत है बढ़िया भोजन के संजोग बनत है। ई जूता के अलावा कुछ खाता ही नाई है। हे फुफ्फा, गटइयो खजुआत है। भाग जा हरामखोर यहाँ से, तोरे खजुली होई गवा है। अरे ई बहुत कमीना लड़का है भैया। कल्हिया ई गवा रहा बैंक, तो बैंक मैनेजर से कहत है कि हमार ज्वाइंट खाता खोल दियो अपने बैंक मा। तो बैंक मैनेजर कहिन कि ज्वाइंट केसे करे का है, तब ई कहत है कि जेकरे ढेर रुपया हुए वनही से करे का है। अच्छा, तू कहत हव अच्छा, शुक्र मनाओ कि वहाँ से भाग लिहनी है, नाई तो हाथ गोड़ सब चुरकुन होई जात। ई हम्मे कलजुगहा देखात है। अच्छा सुनो, ई हँसी मजाक तो हुआ करी, ढेर दिन पे आयन है अब की, तो चली घूम ली सबके यहाँ। अरे हाँ, सबके हाल चाल लई ली। ठीक है भैया, लेकिन एक बात ध्यान राख्यो, घूमे का नाई मनाही है, लेकिन झूमे का मनाही है। यह गांव में घूमे वाले कम, झूमे वाले ढेर हैं। कबर में गोड़ लटकाए हैं बुढ़ऊ, लेकिन आयब से भरा है। अरे भैया, ई जोखई के घरा कवन हुए? उहे जौन झगड़वा नाई हुअत है, उहे घरा हुए। तू वनही का लड़िका हुओ का? काहे का झगड़ा हुअत है ये भैया? हम केकर लड़िका होई, यही खातिर तो झगड़ा हुअत है। अब जानेन हम कि कलजुगहा लड़के कैसन हुअत हैं। ऐसन ना कहे, तुम्हें पता नाई है का? हमार फेसबुक पर 10 आईडी है, और उहो लड़किन के नाम से। तो का भाई, कवन जग जीत लिहो है तू, कवन तीर मार दिहो है तू? जवन सुनीता नाम का आईडी है, रोज तू चैटिंग करत हो, उ हमरा आईडी हुए। ई अपर समाई है ये भैया, धरती का विनाश निश्चित है। आर परछाई परा है तोरे ये भैया, जा अब यहाँ से जा, हवा आवे दे बाऊ। सुनत ही हो सुकई का अम्मा? और कहो पहुना, हमरे लड़िकवा का सुकई नाई, मंगरू नाव है। मने और कौनो नाव नाई मिला रहा तुहें? सुकई, बुधई, सोमई, ई कौन नाव हुए? ये लप्पू झंगू जैसा आदमी कौन है? अरे जनतेउ नाई, चप्पू का फुफ्फा हुए। अच्छा, अच्छा, तभी तो मैं कहूँ कि इन्हें कहीं मैंने देखा है। रुको, दाना पानी का व्यवस्था करता हूँ। वैसे मंगरू की अम्मा, काली साड़ी में एकदम नागिन लग रही हो। एक दाईं हमहू के डस लेती तो बड़ा नीक रहा। हम तोहरे बारे में जितना सुने रहन, वहू से बहुत ज्यादा हो तू। काव, कमीना? अरे नाही, मजाकिया। हम तो कही इज्जत लीलाम हो चुका है यहाँ भी। और कहा पहुना, सब हाल चाल ठीक बाय? हमार ठीक बाय, अपने बताओ। ई बताओ, दोनों जन मा झगड़ा काहे का हुअत रहा? इन्होंने हमको बजा दिया एक खींच के। अरे वो मारन नाई है, इनके गलवा पे एक ठो मच्छर बैठा रहा, तो वही का मारन है चट्ट से। इनके खून केहू और पिए, ई हमसे बर्दाश्त नाई भय। अरे नहीं यार, इन्होंने जानबूझ के हमें धौंका है। अरे ई मिसस्टैंडिंग में होई गवा है। एकर का मतलब भवा? अरे वो गलती से गलतफहमी में होई गवा। अरे होई जात है ऐसे कबो कबो। ऐसे ही एक दिना हमरहू यहाँ होई गए रहा। अब बात वहाँ तक पहुँच गया है तो बताइन दीत है। हमरे मोबाइल पर आवा एक ठो लड़की का फोन, तो वो कहे लाग, "सर, आपको लोन चाहिए?" हमरे मुँहा से निकरी गवा, "हाँ।" तो वो कहिस, "सर, आपके पास 2 मिनट का टाइम है?" तो हम कहन, "हमरे पास टाइमिये टाइम है, एड्रेस मैसेज कई दियो, शाम का आइके मिलत है हम।" फोन दिहन रख इस्तिफाक से, वही दिन रहा करवा चौथ। अब हम्मे जाए के रहा बजारे शॉपिंग करे, और जल्दी जल्दी में चला गयन शॉपिंग करे। कुल सर सामान लई भयन तो पहुँचेन एक ठो चलनी के दुकान पे। वो दुकानदार दुकान बंदे करे वाला रहा, तब तक हम पहुँच गयन सर्र से। बहुत तेज तर्रार लगी रहे हो तुम। बॉडी में क्या रखा है, भावनाओं को समझो। हम्मे चाहत रहा एक चलनी और दुकानदार लगाए रहा ऑफर मा एक के संगरी दुई। अब हम लई लिहन दुई चलनी, संझक पहुँचेन घरे। सामान वाला झोला हम बरामदा में रख के चला गयन हाथ गोड़ मुँह धोवे। इतने में मोटका पहुँच गई, देखे लागी सामान एक झोरा और झोरा मा दुई चलनी, तो हो गया मूड खराब। अब भैया चीरा तो खून नाई वनके, वही जानिन कि एक मियान मा दुई तलवार है। यह कुल सोचते रही वह, तब तक फोन बाज गए हमार। वह लप से लिही उठाए, वहर से आवाज आवा, "कहाँ रह गए हैं आप? बड़ी देर से इंतजार कर रहे हैं, अभी तक नहीं आए आप। मामला तो और गर्मा गया होगा।" अरे भइया, पूछो ना, पारा सतवें आसमान पे चढ़ि गए, चीरत खून नाई। तोहरे? नाही, वनके, ओकरे आगे क कहानी ना पूछो। करवा चौथ वाला पूजा अबहीं याद है हम्मे भइया, तो वैसा होइ जात है गलतफहमी मा। कबो कबो आँखों देखी हाल और कानों सुनी बात गलत होइ जात है। तभी तो मैं सोच रहा था कि औरतों को फुल्की काहे का पसंद है। यनकै दिमकवा फुल्की जानो ये भइया, देखे में एकदम भारी भरकम, लेकिन अंदर से एकदम खाली। कुछ ज्यादा नाई हुअत है? फुफ्फा, फुफ्फा, अरे का भ भइया? अरे उ जवन मिठाई का डब्बा लाए रहे, उ 700 ग्राम रहा। तुहैं का लागत है, हमरे हियाँ तराजू और बाट नाई है? अरे भइया, ई अंदर का बात है, अब चौका का बात चौकी में ना करो। उ दरअसल अइसन है ना कि मिठाई रहा 350 रुपया किलो, अब हम वका दिहन 300, यही लिए लागत है 300 ग्राम चाप दिहिस हमरे मा। फुफ्फा, फुफ्फा, हम देखही में खाली उल्लू लागित है, लेकिन हई नहीं। 30 रुपया हम्मे दिया, नाई पूरे गांव भरे में बांट दियबै। हले लै ले भइया, खानदानी घूसखोर लागत है तैं। का बताई भइया, सब समस्या के जड़ उहै मोटकिन हुए, ना रहत बांस, ना बाजत बांसुरी। ए, सुनो, हम अपने नाई चली आयन रहा, तू ही पी, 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 पू, पू, पू कई के आयो रहा। उहो 100 मनई के साथे नागिन डांस करते मारे खुशी का आए रहे। अरे, अरे झिनकू का अम्मा, तू कब आयु? देहिया ना जरते, बतिया ना बदलते तब बड़ा नीक रहा। अरे नाराज ना हो, चलो आओ चली। कहाँ? जहन्नम में, और कहाँ? मने 2-3 दिन होइ गए, और कितना दिन रहबू यहाँ? हाँ, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए आप सब लोग। और अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट, शेयर करना बिल्कुल मत भूलना आप सब लोग। आप लोग ऐसे ही अपना प्यार दुलार बनाए रखें। फिर मिलेंगे भैया बाबू लोग अगली वीडियो में।